बतावा, एतनी जून होई गए, 9 बजे वाली बा, अबहीं हम यहीं हई। लेट पहुँचब, सार मलिकवा डांटइ लागे। अरे हे चमेलिया के पापा, चमेलिया के पापा, रुका हो। अब का बाटे, वैसे लेट हुआ बा, तू और हम देर लगाए है। ऐसे चला जाता है, टिफिनिया ना लई जाबा? अरे मोरी माई रे माई, ड्यूटी की इतना टेंशन बा हमरा कि सरवा हम खाए पिए टिफिन सिफिन कुल भुलाई जाई थी। ऐसे तू करा थे? अरे खाए पिए के तिनची ख्याल रखा कर, देखा त है एन्हन बीचे कितना झुराए जात है। अच्छा चला ठीक बा, अब हम जात हई और टाइम पर तुहू खाए पी लिया किहियो, मायू ख्याल करियो। हाँ हाँ, अम्मा खवाई दियब, हमहू खाई लियब, गेदहरन का ख्याल रखब, तू जा निधर के। अच्छा तनी बच बचाई के जावा करा। अरे मालकिन, अब तू हमका सिखौबू तबे हम जानब। अरे का कह दिहन त बेकार कह दिहन। अच्छा चला ठीक बा, हम जात हई, बाय बाय। बाय बाय। चला, एक जने गए ड्यूटी, अब लड़कनों का आवे के बेला होत बा ट्यूशन से। चली हाली हाली सारा काम निपटाई ली, हाली हाली सब काम कर ली, नहीं लड़के आए जइहें तो गेदहरन के भीड़ में कुछ कइ ना पाउब। आए जइहें लड़के तो खाना पीना कुछ ना बनाए पाउब। चली पहले फटाक से गोबर बहाए आई, कंडी पाथी आई, कपड़ा छांट ली, खाना बनाई ली, तबले लड़कन जब तक पहुँचे तब तक एकदम फ्री हो जाई। अरे मोरी माई हो, सब काम तो कई भयन। काव कही बहिनी, घर का सारा काम करत करत एकदम हालत खराब हो जात है। ई बा बहिनी कि एक्कै झोंक में सारा काम कई डरावा त जान लिया हो जात है, नाई बीचे में एक्को दाई बैठी जाना तो आधा तीहा काम सब पारा ही रह जात है। अरे ललकी पकड़ पकड़, बहु गंभीर बा घसिया। अरे जो ये हमारी जीजी, एतनी एतनी घास एक्कै दाई का करे लइके आवत? लावा, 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 उतरुआई जल्दी से। हाँ, पकड़, पकड़, थाम, थाम। जा बड़की जीजी, तू तो पूरा पहाड़वा लादि लाए है। अब फोन कइ दे होतू एक दाई हमरे लगा, तो हमहू चली आए होई थी। दोनों जनी आधा आधा लेहे आई थी। अरे हम कहन घरहिन के टहली से तू परेशान होबू का, तुहे बलाई ली। हाँ, धरे के बा जीजी। अरे धरे के तो बा, कोयर कटवा मशीनिया के लगा। मुला गंभीर बहुत बा, मन कहा यहीं धई दिया। चला घिर्राए ले चली, मशीनिया के लगा धई दिया जाए। हाँ, हाँ, ले चल, ले चल। जोर लगा के हैया, जोर लगा के हैया। हाँ, हाँ, धई दे, धई दे, यहीं पटक दे, बस, बस, बस। जा ये बड़की जीजी, एतना गंभीर रहा कि उतरुआवे में हमार हालत खराब होइ गए। आ तू अतनी दूर से लइके कैसे आई हो? अरे तो का करी, पाई गए रहन ढेर कुल्ले हरियर, हम कहन लेहे चली, कुल बांधे चली। अच्छा जीजी जा, तू दन्न से नहाए के आवा, हम चलत हई खाना वाना परसब। बनाई लेहे है? और का जीजी, खाना वाना कब न बनाई लिहन। चला जल्दी परसी खा, भुखानी होबू। हाँ भुखान तो है ही है। अच्छा चल त खाना परस, हम नहाए के आवत है। भगवान ऐसे देवरान सबका दिए बहिनी, केतना हमार ख्याल रखत है। लगबे नाय करत कि हमार देवरानी होए और हम एक जेठानी होई, जैसे लागत बहिनी छोट बहिन। हाँ? चला बहिनी, अपने बड़की दीदी खाना वाना दई दिहन, खाए पी के गई आराम करे। बूढ़ा खाए पी ली, हमहू खाए पी लिहन, लड़कनों दई दिहन खाए पी के अपन सोवत है। परिवार बढ़िया मिल के बा बहिनी, ऐसे सब जने कुशल मंगल से रहे, ऐसे पार हो जाए जिंदगी। सोचत है अब कि हमरे चमेलिया बापा के सैलरी मिले तो कुल सैलरी अपने ऊपर खर्चा करब। अपनी तो अब की हम चार तल्ला के झुमका बनवाउब। और न बहिनी, पाँच बनारसी साड़ी अब की हम खरीदब। कुल के बढ़िया नए नए डिजाइन के ब्लाउज सियाई के धई लियब। काहे से बहिनी, ऐसे शादी ब्याह नचात बा ना, तो चारी बारी जाए के रहे, तो एक एक ठो बढ़िया झारी झारी जाब। और जानी बहिनी, शौक सिंगार के सामान तो इतना नीक नीक, इतना बढ़िया बढ़िया खरीदब कि देखे वाली देखते ही रह जइहैं, सोच सोच मर जइहैं कि कहाँ से खरीदी हूँ। हाँ? यह जान लिया बहिनी, एकदम ओरिजिनल कंपनी का लियब lipstick, eyeliner, lip liner, face powder लियब, मेकअप किट लियब, और बढ़िया मेर मेर का नखुन पॉलिश लियब। भले बहिनी नहवा छोटा छोट बा, लेकिन नखुन पॉलिश बढ़िया अच्छी अच्छी वाली लियब। कुल खरीद लियब, और पहिर के लगाए के निखरब रुआ जाए, जौने अड़ोसी पड़ोसी देख के जरी जाए। हाँ? हाँ बहिनी, अब की अपने चमेली के बापा के कमाही खूब नीक के उड़ाउब, खूब बढ़िया बढ़िया सामान खरीदब अपनी ताई। चली देखी हमार बूढ़ा कहाँ है, खनवा वनवा खाए के कहाँ गई? सबेरवा से कहाँ रहती रही, का जानी के थुकता, का जानी गोड़ वोड़ पिरात बा कि करिहाँ पिरात बा। जाई देखी बहिनी, मुंह बूब लगाई के मीज दी। देखाती नाई है बूढ़ा कहाँ गई। अच्छा हाँ, वह बैठी है दुआरवा, चली जाई वहीं मीज दी। दुश्मन मिले भी नहीं है, लेकिन मतलबी यार ना मिले, यार ना मिले, मतलबी यार ना मिले। दुश्मन मिले भी नौखई, लेकिन मतलबी यार ना मिले। ओ देखा, हम तो कही बूढ़ा बीमारी है, ये तो गौनई गावती है। अरे अम्मा, सबेरवा तक कहाँ रहती रही हो? अरे दुनिया बैठ के गौनई गावती है। पिरात तो रहा, काव करी, हम कहन तू टहली में भिरानी यहाँ, अब अपन इहे गौनई वौनई गाय के तिनची भुलवाए है। अरे अम्मा, गौनई गाए पीरा मिटी जाए। एकदम कहे हुआ तू हमसे तो हम मीज ऊज ना दी थी। हे लावा दिया गोड़वा मीज दी। अरे रहै दिया दुलहिन, सबेरहिन से तुहू यही घरहिन में भिरानी रहत हू, नाचती रहत हू, कहूँ मांजे के बा, कहूँ सैंते के बा, कहूँ बनावे के बा, वही में चार ठू लड़िकौ सम्हारती है। अरे अम्मा, कौनो बात ही नाई ने, आखिर हम ना करब त के करे? हम टहल करे से नाई डराई थी अम्मा। हाँ, हमार माई सिखाए बा कि जहाँ रहू बहिनी खूब जम के टहल करी। आवत रहन त हमार माई कहि दे रही कि ससुरारी जाती है, अब बढ़िया ससुरारी में ढंग से काम करियो। अरे दुलहिन, धन्य है तोहार माई कि जवन तुहका इतना नीक सहूर सिखाए है। यह जान लिया जब से हमरे घर में आए हमार घर स्वर्ग होइगा। अरे अम्मा, ऐसन बात ही नाई ना, तोहरे सब तो हमहू ले ज्यादा बढ़िया है। तुहू हमका बिटिया खान मानत हू, बड़की जीजी हमका छोट बहिन खान मानत हिन, देवर जी हैं वनहू महतारी समान हमें मानत है। अब बाकी चमेलिया के बापा हमका मुहाबे करत है जीव से ज्यादा। ये जानी लिया अम्मा, हम तो तोहरे सबका पाई के धन्य होई गयन। अच्छा रहे दे दुलहिनिया, बस करू, अब रहे दे मीजई का, पिरात ना है ना वतना ज्यादा। इना बैठी रही थी यही खटिया पे तो पिराए ना हाथ गोड़। कहन चार ठू छगड़ी वगड़ी खरीद दिया, अपन उहे चराई, अपन हीला डोला करी। का कही अम्मा, छगड़ी चरउबू? और का, देखती ना है उ, बहिरा बहिरा चार ठू छगड़ी लेहे दिन भर दौड़ती रहत हिन, उनके सबके हाथ गोड़ कहियो पिराबे नाई करत। जा अम्मा, जवन बात करा तू, छगड़ी चरावे जाई। अच्छा ठीक बाटे, अब रहे दे मीजे उजे का, जा, जा तई आराम कर ले तहु थोड़ा ठार। अरे अम्मा, आराम तो हम कर लेबे, लेकिन ई बतावा, संझवा का बनाउब? तिनची समकेरे बनाए बनाए दी अम्मा, जनती नहीं यहाँ ड्यूटी से आवत है तो एकदम भूखाने रहत है, जैसे कुछ खाए का ना पाए रहे। अरे दिन भर की ताई के दहरा जात है, घरे तो जे बा उ तीन दाई चार दाई खाई लिया तो बा। अब उ तो निकरत है, सबेरे के निकरा, संझे के वापस आवत है, तो भुखाए ना। अरे अम्मा, देहे है बनाए के, चार ठो पराठा देहे है और एक कटोरी आलू भुजिया बनाए के देहे है। दोपहरवा तो खाए न है, मुला संझवा के आवत है तो भुखान रहत है, भुखाई गई है ना, टहल करत है तो भुखाई है ना। तो अम्मा बताई दिया का बनाई, चली जल्दी बनाए बनाई ली। अरे दुलहिन, तोहार जवन मन कहे तवन बनाई डरावा, कौनो रुआ के छिया का बाय। चला ठीक बा फिर अम्मा, चल थई वनही पसंद के सब्जी उब्जी कुल बनाई डराओ। अच्छा रहे दे हमार मीजे उजे का, जा ते तैयारी कर, खाना वाना बना, हमहू जाबे तिनची खेते ले। ठीक बा अम्मा। पतोह तो हमार एकदम टपाका मिली बा, ऐसे पतोह भगवान सबका दिए। हमार दुख तकलीफ बहिनी बहुत जल्दी समझ जात है। अबे कुछ झूठो पिरात रहे, अब कहरती रही ना, तो तुरंत एक कटोरिया तेल लेके पहुंच जात है। हाँ? अब्बा बहिनी, आधी रात के हम कहरे लागी, त आधी रात के उठ के आए के हमें मीजे खूंदे लागत है। चमेली, ए चमेली। अरे मोरी माई हो, लागत बा हमरे चमेली के पप्पा आए गए। अरे बहिनी का बताई, इतना घाम हुआ त बा, बतावा घामे में दौरा आवत है बेचारू, एकदम पियासे होई है। अरे रुका रहा चमेली के पप्पा, आवत है। ओ ही रे मोरी मैया, इतना जोर घाम हुआ त बा, तू अंगौछा नाई बांधी पाया मूड़े पे। अरे मालकिन, देहे रहू अंगौछवा की बांधिन ली। अरे तू फैशन के मारे अंगौछा बांधा बा। हाँ ना लिया, ठंडा ठंडा पानी पिया पहिले, और लावा बेगी हमका दिया, लेके चली हम। तनका तू आपन ख्याल नाई करते। इधर ही चला, पहिले पंखा चलाई बैठ के तिनची ठंडा। कहो हे, ई बतावा, आज तो पगार मिली होए। कैसे तहिका पता चली गए? अरे चमेली के बप्पा, हमार दिला बताए दिया था। अरे तरीखिया याद के है और कहत यह दिला बताए दिया था। हाँ हाँ, चला वही समझ लिया। अच्छा ई बतावा, मिला बा कि नाय? हाँ हाँ, मिला तो बाय। आवा आवा, बैठा बैठा बैठा, जुड़ा पंखवा चलाए है। तू पनिया पिया, हे लावा हम जुतवा उतवा निखार दी। अरे रहाई दिया मालकिन, अब्बा हम निकार लिया। अरे हम निकार दिया था ना, काहे तू परेशान हुआ बा? अरे मोरी माई रे माई, माथा था एकदम गरम होई गवा बाय। यही के मारा तुमसे कही थी कि हेलमेट लगाई के जा करा। पहले अंगौछा बांध लिया करा, ऊपर से हेलमेट लगाई लिया करा, त मूड़े में गर्मी ना लागे। लेकिन तू सुनबे नाई करते। अच्छा तू रुका, हम लेके आई कुछ नाश्ता पानी तोहरी का। खाना लिया, आज हम तोहरे पसंद के खाना बनाए हई। बढ़िया कचौड़ी छाने हई, जलेबी बनाए हई, और तोहरे पसंद के चटनियो बनाए दे। अच्छा लिया तू खा, और हम जाई देखी नवरत्न तेल ले आई, तोहरे मुड़वा ठोक दी, बहुत जाड़ा त बाटे, तिनची जुड़ाए जा जाऊ। हमार मेहररुआ तो जैसे पगलाई गई बा, एकदम नाच डरावती बा, नाच। अरे तो भैया आज सैलरी पाए है ना, वही का ई सब असर हुए। हे चमेली के बप्पा हे, देखा तोहरी ताई बढ़िया मस्त लस्सी बनाए है आज। हना लिया, पहले नाश्ता कर लिया, ओकरे बाद लस्सी पी लिया, बढ़िया बा ठंडाए जाबा। अच्छा हे चमेली के बप्पा, सही सही बतावा, सैलरिया मिली बा कि ना मिली बा? बतावत ना है, कब्बे से पूछत है। हाँ मिला तो बाय, का होए? अरे हम इहे कहत हई ना, मिला बा तो दे दिया हमका। अच्छा, मिला बा तो तुहका कुल सैलरिया दे। अच्छा, अब अही हमरे समझ में आया है, यही के ताई तू कूदी कूदी पानी लावती हा, नाश्ता लावती हा, बिना कहे आज कुल कई डरावती हा। अरे ऐसे काहे कहत हा चमेलिया के बप्पा? का तू सैलरिया ना देता तो ना तोहार सेवा करित का? अरे नाही, आज तोहार कुछ ज्यादा ही चाहत देखाती बिया। इतनी सेवा तो कहियो ना करती रही। अरे तोहार मेहरारू होई त तोहार सेवा करब हमार अच्छा, आज हमार सैलरी मिली बा, त आज तू हमार मेहरारू भई हउ, और नाहीं त कलिहाँ परसों नरसों का रहिउ? का नरसों परसों रहन? का तुहे काटे दौड़त रहन का? अच्छा, ई बताओ, केतना लेबू? कैसे केतना लेबे? जेतना तुहे सैलरी मिली बा, कुल हमका दे। अच्छा, कुल तुहका दई दी, और माई का अपने काव दिया? माई कहाँ गई? माई गई भाड़ में। अरे तू अम्मा चिंता ना करा, अम्मा से हम पूछ लिहे हई, अम्मा कहिन ही कि लइ लिहे। अच्छा, माई से तू पहिले न पूछ लिहे हई, कैसे विश्वास कैली कि तू माई से पूछे है? हाँ, ना विश्वास बा तो पूछ लिया। हाँ, हाँ, अब पूछब तो हइये। अच्छा, हमरे ऊपर तुम्हें विश्वास नाहीं ना, माई से पूछे जाबा? अरे नहीं, नहीं मलकिन, तोहरे ऊपर तो हमें विश्वास हइये बा, आज से नाहीं, जब से तुहे लइके आई तब्बे से बा। विश्वास ही रहा तबे तो पान दाई पर्स खाली होइगा। अच्छा, ज्यादा का बोधन ना करा, हे लावा हमें दिया सैलरिया। हने लिया, 15,000 मिली बा। अच्छा सुना, जवन तुहे काम होए तवन तू खरीद लिहू, ओकरे बाद जवन बचे तवन ईमानदारी से माई के दे दिहू पैसा। का माई के दे दियब? अम्मा से हम पूछे है, अम्मा कहीं कुली लइ लिहू। आ कहो तुहे 15,000 मिला है, हम तो सोचे रहन तीन चीज और मिले। का मिले एतने मा? एतने तो हमार माई का पवाई होई जाए। का कहियो, माई का पवाई होए? हाँ, और का, एतने में तो हमार माई का पवा न पूर होए। एकरे माने तू आधा हमें दिया तहा, और का होई गे? और जौन तोरे खाता में कुल जमा करे है उ? अरे खतवा मा का, चल अब बहिन खर्चा करबे, उ सब बुढ़ाई ताई धरत है, जब बुढ़ाई जाब तब उ सब कामे आए। तू सोचा तहा बहिन से निकाल के कुल खर्च कर दी, बुढ़ापा में के सहारा होए? अच्छा तू खाए पी लिया, खाए पी के बर्तन धई दिया चौकी पर, हम जात हई। हाँ, हाँ, हम तो जनते रहन ना, खाली तू सैलरिया लिए भर का आई रही। यह देखा, लइटिया चली गई। अरे रुक रे चमेलिया के माई, तीन बियना वाना लाया, हाँक दे, हम खाई ली, तो वही लागे जा। बियना नहीं, तोहरे पंखा डोलाउब, खाई ले, हाली हाली आए के दुआरे बैठा। देखियो बहिनी, खाली ये सैलरी लिए भर का आई रही, हम तो झूठे समझत रहन, ई तो रियल में नागिन निखरी गए। चली खाई ली हाली हाली कौनो खान, चली दुआरे बैठी, देखी माई काव करत बिया। चला, 15,000 तो मिल गए, लेकिन ई 15,000 में का होए? अब की जितनी सैलरी आए ना, अब की पूरी लियब हम, तबे हमार कुल शौक सिंगार पूरा होए। अरे का बा रे दुल्हनिया? ए अम्मा, जात हई हम बाजारे, आज सैलरी मिली बा ना चमेलिया के बप्पा के, तो पैसवा देहे हैं। ई बतावा अम्मा, तोहरी ताई काव लइके आवे के बा? बताए दिया, तोहरी ताई खरीदी लाउब। अरे नाही दुल्हन, बुढ़ापी बियारा हमें काव, कौने चीज के जरूरत ही लागे, हमें कुछ नहीं चाहे। जा तुहे जवन जवन खरीदे के होए, जा खरीदी लावा। आ सुना हे दुल्हन, गेहूं तैयार बा, अबहीं हम खेते गए रहन, देख के आवत हई, तो आपन जवन जवन खरीदे वरीदे के होए, खरीद वरीद के तैयारी कइके धई लिया, और ओकरे बाद गेहूं वहूं काटे के व्यवस्था लगावा। अरे ठीक बा अम्मा, तू टेंशन ना लिया। हाँ, कटर मशीन मंगवाई के वही लागे कटाई लिया, वही लागे दवाई उठे गेहूं फोहूं। ठीक बा अम्मा, हम जात हई बाजारे, जवन हमरे समझ में आए तोहरी ताई लेहे आउब। आ जाए दे तू बहिनी, का तू हमरे पीछे परेशान है? तू नई नौसरी है, दुल्हन मुलहिन है, जा तू अपनी ताई खरीद लिया जवन खरीदे के होए। अरे अम्मा, का दिया से दुनिया खाली हमहिन का देखत है? बाबू ना तुहे देखते, तिनची सजे बजे रहबू तो और नीक लगबू ना। अब हट तू बहिनी, तुहू का जानी कवन कवन बाती करत हू। हे, तू दुल्हन मुलहिन हुए, तुहे सब देखिहैं कि हुआँ बुढ़ौती में हमका बुढ़ऊ चलिहैं देखे, लजवावत हू अन्ना से। अरे नाही अम्मा, बाबा वही देखत हू मोछ टना टन किहे रहत है। बढ़िया तिनची टिकुली उकुली लगाए के लकलकावा तुहू, मेकअप वेकअप कइके बैठी रहा करा। का बाय जिंदगी में, शौक सिंगार से रहा, खुशी मना के, इहे तो कुछ बाय। चला ठीक बा दुल्हन, जा, जा जल्दी लइके आवा। पागल हौ, हरदम मजाक करती रहत। कुछ भी हुए बहिनी, हमार पतोह बहुत खुश दिल बाय, हमेशा खुश से रहत है। जवन बात हम कह दी थी बहिनी, तुरंते मानत है। अब अपने मन से हमका बहुत मानत है। हम तो कही थी बहिनी, भगवान ऐसे पतोह सबका दिए। 15,000 में का मिलत? यही के मारा गयन बंकवा महके पैसवा निकलवाए लिहन। बढ़िया चार तल्ला का झुमकी खरीदेन, बनारसी साड़ी खरीदे है, आपन जेतना जेतना सामान हमें खरीदे के रहा, कुल खरीद लिहन। यह जानी रे, आज हमार कुल शौक पूरी होई गए, एकदम सारी ख्वाहिश हमार पूरी होई गए। एक झोरा में घर का सामान ले है, एक झोरा में आपन सामान ले है, पूरा मेकअप का सामान, पूरा साड़ी वाड़ी जवन जवन लिए के रहा, सब हम खरीद लिहन। जेतना पैसा रहा, सब सफा चट्ट। बड़ी देरी होई गए, वही हमार पतोहिया ना लौटी बजरिया कई के। काव काव खरीदती बा, एतनी टेम लगाई दियती बा। सबेरे 9 बजे के निकरी हुए बहिनी, और संझा हुए वाली बा। एतनी देर में तो हम पूरी बजरिया खरीद ली। अरे हे अम्मा, अरे पकड़ा तो झोरवा, पकड़ा तो। अरे दुल्हनी आई गई हो। अरे का बताई अम्मा, बड़ा जोर घाम रहा, पैदल आवत आवत एकदम थाकी गए। रिक्शवा वाले एक्कौ ना मिले कि रिक्शवा बैठ ली अम्मा, एक्कौ देखाते नाई रहे। अरे दुइ ठो बड़ा बड़ा झोरा लेहे रहे, वही के मारा रोकते नाई रहे एक्कौ। हाँ, हाँ, वही के मारा रोकते ना रहा हुइहैं। अरे दुलहिनिया, तोरे तो पसीना चुअत बाटे, जा पहिले पानी वानी पियो। इहे घमवा जौन बहुत जोर बा ना अम्मा, वही से पसीनवा चुअत बा। हाँ, तबे तो एकदम तोर मुँहई लाल होई। काव काव खरीदी हो? अरे हे अम्मा, इहे मच्छरवा जौन बहुत जोर लागत है ऐसे ना, तो मच्छरदानी लाए है, एक ठू अपनी ताई, एक ठू तोहरी ताई, एक ठू छोटकऊ ताई, एक ठू चमेलिया के बापा ताई, और एक ठू बड़की जीजी के ताई, एक ठू बड़कऊ ताई, एक ठू गेदहरन की ताई। अरे, एतना मच्छरदानी खरीदे कवन जरूरत रही तो? अबहीं तो दुइ चार मच्छरदानी पुरनकी धरी हुए। अरे जा ए अम्मा, उहे का जनी कवने जमाना के पुरान पुरान फटही फटही मच्छरदानी परी त बा चार कोने चार ठौरे। अब जब रुपया बा तब का पुरनकी मच्छरदानी लगावे? नई नई ले आई सबकी ताई, सब नई नई लगाई। अरे दुलहिन, बेटवा हमार एतना मेहनत से कमात बा, त तिनी सिर जी के खर्च करा। ओहो अम्मा, ई बतावा, केकरी ताई कमात है? अपने सबकी ताई तो कमात है। आ जब अपने सब खर्चा ही ना करब, तो उनके कमाने कौन फायदा? अरे ए अम्मा, हाना देखा तोरी ताई केतना नीक साड़ी लेके आए हई। देखा पसंद बा तुमका? चला ठीक बा, जवन लाई देहे हई। ए अम्मा, अपने पसंद के खरीद के लाए हई तोहरी ताई। अच्छा, अच्छा, चला ठीक बा दुलहिन। अब बाकी ई सब जवन बा, ई सब हमार होए। एक ठू लेहे हई तोहरी ताई अम्मा, पहिरियो, तब के बाद हम फिर लाई दियब। अपनी ताई पाँच ठू लेहे हई, अब शादी बियाह परत बाटे, अपन पहिरब वसरी वसरी। हे अम्मा, अपनी ताई चार तल्लाहवा झुमका लेहे हई। चला ठीक बा दुलहिन, भले लाई लिहू। अबहीं उमर समय बा, अबहीं न पहिरबू त कहिया पहिरबू? पहिरा ओढ़ा दुलहिन जवन तोहार मन कहे। अरे छोटकी, ये एतना सामान कहाँ से लइके आए है? अरे जीजी, कहाँ गए रही हो? कब से तुमका हेरत हई? हम तो गए रहन खेते धनिया काटे। ओ जीजी, हरदम टहलिए में बिजी रहत हो। हाँ, आधा एक घंटा आराम नाहीं करतू, दुपहरिया में आराम कइली। अच्छा, हियाँ आवा जीजी, तो देखा तोहरी ताई का लाए है। ए जीजी, लिया देखा तोहरी ताई बनारसी साड़ी लइके आए। अरे वाह रे छोटकी, बड़ी सुंदर साड़ी लाए है हमरी ताई। ले लिया जीजी, ब्लाउज उलाउज सिया लिया ले जाए के। और बियाह उआह परत बाटे गाँव में, अपन पहिरियो। अरे बहिनी, हमरे खान देवरान सबका दिए भगवान। जब्बे कुछ खरीदत है अपनी ताई, तो हमरी ताई जरूर खरीदत है, चाहे एक्के ठो खरीदे। और हे जीजी। हाँ, का छोटकी? ए जीजी, जवन हमार कुल पुरनका मेकअपवा बा, वका तू उठाए ले जा, अपन लगायु। हम अपनी ताई नवा ले आए हई, अबे वका ना लगाउब तो सब खराब होई जाए। हाँ? अच्छा ठीक बा छोटकी, फिर दई देहे उहो। चल ठीक बाटे, एका लई जाई पेटिया में धई आई, अबे संझा के आउब धनिया वनिया काट के त लई जाब दियब चटकिलिया का सी दे। ये अम्मा, देवर जी कहाँ गए? का जानी दुलहिन ही कहूँ होए, गोहरावा अबे बोलबे करे। देवर जी, ए देवर जी। का बा भौजी, कथू ना बलाई हो? अरे राजू, बलाए है कौनो काम से, ऐसे थोड़ा ना बनाए ले है। तो कमवा बतावा, कथू ना बलाई हो? ए देवर जी, हे आवा देखा, यही झोरा में तोहरी ताई पैंट बुसर्ट के कपड़ा लाए है, देखा पसंद बा? अरे भौजी, बड़ा सुंदर कपड़ा बा, अगर सियाए के पहिर लियब ना, एकदम हीरो लागब हीरो। बड़ी नीक भौजाई हयू, केतना हमका मोहात ही। और का देवर जी, मोहाई तो हइये, यही के मारे तोहरी ताई सरफराई जो लइके आयन है। हाँ, यही से कही थी कि हमार कहा माना करा। अरे का रे मलकिनिया, केस हमार झोरा का झोरा भरी भरी लइके आए है तोहरे पान। अच्छा, तो देखते भर में तोहरे पानी परी गवा। अपने घरहिन वालन की ताई लइके आए है, का बहरे के मालिक ताई ना लाए है? एक साड़ी अम्मा के ताई लइके आए है, एक ठो बड़की जीजी ताई लइके आए है, देवर जी की ताई पैंट बुसर्ट लाए है, तोहरी ताई पैंट बुसर्ट लाए है, लड़िकन का कपड़ा लइके आए है, और अपनी ताई लाए है जौन लाए है। अच्छा, अच्छा, ठीक बाटे, का हम कुछ कहत नाही। हमार वाला देखाओ, कैसे लाए है हमरी ताई। का जनी का तू लबर लबर किहे रहत है, हाँ? तू तो कमाता है, तोहरे तो हाथे में पैसा रहत है, चाहे जब बनवाई लिहा, एक जोड़ी, दुई जोड़ी कपड़ा। मने कुल पैसावा लाई लिहू, तो कि अब हमरी ताई कपड़ा नाई लायू? नाही, नाही, लाए है, यही नीचवा धरे है, बाय। चला फिर ठीक बा। चला ठीक बा, हम आपन साड़ी वाड़ी ब्लाउज दे दियब सी उठे गउवे में, आ तोहरे सब जने आपन कपड़ा लई जाके नपवाए आया। हाँ, और सिलाए के लायक हमका दे दिहा, हम धरे रहब, जब कहूँ जाए के होए तब दिया पहिरे का। हाँ भौजी, सही कहत हिया। हाँ, हाँ, सही कहते है, नहीं पहिर पहिर गंधुआई दिया था, गंधुआई गंधुआई बहाई दिया था, और कहूँ जाए के होए था तो कपड़ा ही नहीं रहत। नहीं, नहीं, सही कहत हिया मलकिन, बिहान दे दियो, हम लई जाब सियाई लाउब, ओकरे बाद लाके तुहका दे दियो, धरे रही। ई राम का मर्जी, देखा अनहियार होई गवा। चली हाली हाली सब सामान कुल वही बक्सा में धई दी, बिहान आपन सही करब। चल के पहले झटपट खाना बनाई ली। अरे बाप रे बाप, आज फिर लेट होइ गएन। अब 9:30 बजे पहुँचब तो सेठवा आज फिर बिगड़े। अरे हे, हे चमेली के बप्पा। अब का होइगा? एक तो वैसे देर होती बा, ऊपर से तू और टोकै लागत। तोहार रोज के आदत बा, रोज तू टिफिन भुलाई जात है। हना लिया टिफिनिया ना लाई जाबा। अच्छा लावा हमें दिया, हम झट से जाई, बहुत लेट होत बा। ए चमेली के बप्पा सुना। अब का पिछड़ी गा तोहार? ए चमेली के बप्पा, कहा था ना, जब कमवा पर से लौटे लागे तो हमरी ताई गोलगप्पा ले आया, दू ठो बर्गर ले आया और दुई प्लेट चाउमीन ले आया और रसमलाई लिहे आया मन कहे तो। रोज तोहार लाला लाला जीभ किहे रहत है। पगार वगार होए देबू, पैसा वैसा हाथे में रहे तबे तो ले अउबे कि वैसे ले अउबे? अरे होए जाए पगार, काहे ना पगारी होए, काहे ना मिले पैसा? आज पगरिया मिले तोहार, आज 2 तारीख ही होए। वाह, काम करे वाले ना ध्यान रखते, और तू बराबर ध्यान रखा तू, कहिया पगार मिले के बा, कहिया ना। अच्छा, ज्यादा सेखरा ना, लइके आया। हाँ। ऐसे ही तो इतना नेवता भदर आई जात बा कि नेवता करत करत दिमाग खराब बा। आज हमरे पड़ोसवा में एक जनी के बियाह परि गवा बा, और ओकर माई हमरे बेटवा के बियाह में धोती देहे रही, तो हमहू तो दिए के परे। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन! का बा अम्मा? अरे दुलहिन, हम ई कहत हई, एको धोती वोती धरे हयू? ले आओ तू दुलहिन, एक जने खिया नेवता करे के बा। नेवता करे के बा? त ठीक बा अम्मा, हम धरे हई साड़ी, जात हई ले आउब। देखियो बहिनी, यस पतोह चाही, जौने चीज कहि दिया वही ताई तैयार होइ जाए। और सब तो धरे रहे, दियबई न करे। एक ठी हमार बड़की बा, ओकरे तो जुरबई नाई करत। ए अम्मा, देखा तोहरे मन के बा? अरे दुलहिन, इतनी झक्कास साड़ी बा, बढ़िया स्टैंडर्ड, नीक तो हइये बा। ये अम्मा जानती है, एका हमार भैया रक्षाबंधन पे देहे रहे हैं, अबहिन ऐसे धरे रहन, एका सियाए नाई रहन। हम कहन साफ सुथरी बा, लावा इहे दइ दी। चला ठीक बा दुलहिन, चल थई इहे दइ देबे। अब वही अंगना में डौरा धरे है, तिनची डौरा में चाउर, पिसान, दाल कुल धइ दिहियो। अब लइ जा पहुँचाए आउ। ठीक बा अम्मा। आज तो बहिनी इतना झटापट सारा काम होइगा कि पता ही नाई चली। नाई रोज जल्दी जल्दी होता ही नाई रहा। अरे तो बहिनी आज पगार मिलइया बा ना। आज हमरे हसबैंड का सैलरी मिले। टीएम तो होई गए आवे वाली है, बहिनी आए ना आए। अरे वो देखा, वह देखा आई गए। चली जल्दी लपक के पहुँची। अरे मोरी माई, लागत बा भुखाने है। देखा मुँहा वह झुराए गवा बा। अरे चमेली बप्पा आई गए। अरे चमेली के माई। अरे काव भा, काहे के रोवत हया? अरे चमेली के माई, अब तूसे काव बताई, मलिकवा हमका नौकरिया पर से निकाल दिहिस। अरे मैया रे मैया, ई काव कहत हा? पूरा तुमका मालिक कामे पर से निकाल दिहिस? और काका, हम झूठ बोलत हई? 3 दिन हम लेट पहुँचा हई, 3 दिन, तब निकाल दिहिन। नाहीं उछिन्नी गाड़ू, कंपनी में कौनो लड़की के साथे छेड़खानी करे हुआ बा, तबे तुहे निकारिस मलिकवा, तबे तुमका मलिकवा मार के भगाई दिहिस। अरे नाही चमेली के माई, ऐस कौनो बात ही नाही ना, ई सब कुछ ना हम करे हई। बस ये 3 दिन लेट लपेट चला गया, वही मारे गुस्साई गवा सार, निकाल दिहिस, हमें नौकरिये पर से निकाल दिहिस। अच्छा हना लिया, बैग वैग लेके चला घर मा धरा। कवन बैग, कौन बैग अल्ला? उछिन्नी गाड़ू, काम छोड़ के चला आया, चली हम तहार सेवा करी, ले आवा अपन बैग बैग अल्ला। अरे बाप रे बाप, इतनी जल्दी मेहररुआ हमार बदली गए। बतावा बहिनी, उछिन्नी गाड़ू काम धंधा छोड़ के बैठ गए, अब हमार कैसे कुल सपना पूरा होए? अब ये उछिन्नी गाड़ू घरे बैठ के चार थरिया खाबो करिहैं। हमका लागत कौनो लड़किन का चक्कर रहा, तब ये मार के भगावा गए। अरे राम हो, अरे मोरी मैया, वो हमार तो करमवा ही फूट बाय। मलकिन, हे मलकिन, रोवा ना। दूरी रहा हमसे उछिन्नी गाड़ू, छुया ना, हमका बताइ दियत है। अरे मलकिनिया, पगलानी है का? एकाध साल के बाद फिर हमका बढ़िया नौकरी मिल जाए कौनो। अरे मोरी माई हो, एक साल, एक साल में तो दुनिया यहाँ से बाहर होइ जाए। एक साल में का हम खाब, का पियब, और कवन शौक सिंगार करब? का एक साल वैसे बीत जाए? अच्छा शांत रह मलकिनिया, शांत रह। वैसे हमार दिमाग खराब बा। जा तंची एक लोटा पानी लेके आओ, पी ली, तिंची दिमाग ठंडा हुए। पानी ना, तुका आग दे दिया भाई अब्बे। ई का कहत है रे? उछिन्नी गाड़ू, मारे हमरे सब अरमाने पानी फेर दिहा, सब सपना हमार तोरी दिहा। सोचे रहन बहिनी अब की पाँच तल्ला हवा झुमका बनवाई लियब, सोने कंगन बनवाई लियब, चार ठौरे गटई का हार खरीद लियब, ऑर्गेंजा वाली साड़ी चली बाटे 5-5 हजार के, वका खरीद लियब। मुला तू तो मारे हमार सारा सपनवा माटी मिलाई दिहा। अब हम कैसे आपन कुल शौक पूरी करब? अरे चमेलिया के माई, त चिंता ना करू, तुअर सब सपना पूरा होए, फिर हमार नौकरिया लाग जाए, काहे त परेशान है? देख लोटा पनिया लाया। फिर हमसे पानी मांगे उछिन्नी गाड़ू, काहे ना जाके लेके पी लिया त्या? दूरी रहे हमसे, बता दिया था, ये का जान ली है। तुका देखिन के हमार खून खौलत बाय। अरे चमेली के माई, ना इतना गुस्सा। देखा था, जब से तुम्हें पता चली कि हमार नौकरी छूट गए, तब से तोहार व्यवहार है बदली गा, एकदम गुस्सानी नहीं है। अरे चमेली के माई, इतना गुस्सा ना, तू तो हमार सोना है। सोना चांदी हिया ना कि है ना, ढकेला जाके वहिया पर बा, हाँ। अरे मलकिन, गुस्सा ना, तू ना दियबू आखिर तक के दे? तोहरे हाथ गोड़ नाई देहे है भगवान, तू नाई जाके लेके पी सकाता है, जाके लेके पिया। अरे हमार चमेलिया के माई, आज तही तो बड़ी स्मार्ट लागत है। स्मार्ट लागत है इनका। चले जाए हमरे लग से, बता दिया। अरे वाह, बरौनी वरौनी कुल सेट कराए ले है का? हाँ, तब तब एकदम लकलका लागत है। कहा था चले जाए उछिन्नी गाड़ू, नहीं जवन हो जाती अब ना, जाके वही दिहु ए महीना मा। शादी बियाह परा बा, हमारे कुल्ले एक ठो पायल खरीदे के बा। दइ देहे होइत त हमार माई एक ठो पायल खरीद ले होत, एक ठो बिछुआ खरीद ले होत। हमरे पिछवा खड़ा होइके का सुनत है उछिन्नी गाड़ू? चला जा हमरे लग से, बता दिया थई। अहि रे मोरी मैया, हे भगवान, हे भगवती माई, हे काली माई, हे कोड़ौना दानो मामा, अब का हुए? हाँ? अब इनके उछिन्नी गाड़ू के भरोसा रहे कौनो फायदा बाय नाय। लागत बा अब हमहिन का नौकरी करे के पड़ी, नाहीं तो हमरे माई के दिया वादा जौन बा उहो टूट जाए। चला भाई, अब हम नौकरी हेरब, हम नौकरी करब, और जितना पैसा कमाब सब अपने अंडर में रखब। हाँ, अपने माई के 5000 दे देबे और अपनी ताई जितना हमार शौक बा सब पूरी करब। उछिन्नी गाड़ू, हम तो कहेन आज पगार पाए हैं, चाट लइके आई हैं, चाउमीन लइके आई हैं, बर्गर लइके आई हैं, गोलगप्पा लइके आई हैं और रसमलाइयो लइके आई हैं। तौन उछिन्नी गाड़ू जवन खबर सुनाए दिहिन कि जवन खाए पिए रहन उहो का जनी कहाँ चला गा। जात हई, आ जाओ, यही लागे कंपनी पता लगाए के आओ। अरे लिया हो बहिनी दीदी लोग, रसगुल्ला खाए के मुंह मीठा करा, हमार नौकरी लाग गए। चला बहिनी, अब नौकरी हमार लाग गए, अब पैसा कमाब और पैसा कमाए कमाए आपन कुल शौक पूरी करब। ये उछिन्नी गाड़ू बैठा रहे वही घर में, मोबाइला चलावत है बैठ के मोबाइला। चली बहिनी, खाना पीना खाए टाइम पे सोई जाई, ना सबेरहिन ड्यूटी जाए बा, लेट होई जाए। या देखा, इतनी टाइम होई गए, अबहीं ये परे हैं उछिन्नी गाड़ू। ए, 12 बजे परे रहबा कि उठबा करबा? अरे का रे मलकिनिया, कहाँ जात है तैयार होइके? अउ ये का तैं पहिरी लेहे है, जींस पैंट? जात है हम कंपनी में काम करे, काल बात कई के आए रहे, आज हमार नौकरी लाग गए बा। जात ही कंपनी, अब हम कमाब, आ तू खटिया बिछा के सोवा दिन रात। अरे वाह रे हमार चमेली क माई, बहुत नीक किहू, नौकरी हेर लिहू। अब कम से कम कुछ तो सहारा कइन देबू। हाँ, हाँ, अब हम कमाब, आ तू बैठे बैठे खाया। ई ना सोचा बैठ के खाए के मिले, काम करे के पड़े तुहू का। जो सोचत हुआ बना बनावा मिल जाए, बैठे बैठे खाब, तो सपना भूल जाए। चुप मार के उठा और जाए के बर्तन वर्तन मांज लिया और खाना बनाई डराया। हम अपने भर का बनाई लिए है टिफिन, बाकी कुल घरन तय जा खाना वाना बनावा। खाना बनाई दिहा, झाड़ू लगाई दिहा, पोछा लगाई दिहा। सुना, लड़का टट्टी कई के धरे हैं, पिछवाड़े वही धरे हैं चड्ढी में, जाए कुहो साफ कई दिहा। छी, छी, छी। सबेरे सबेरे ई सब काम नाव लइ लेहे तैं। हम उहे साफ करे वाला देखात हई। ये लड़कन का टट्टी पट्टी चली हम अब साफ करी। त का करबा, जब कमाबा ना त इहे कुल करबा। दू चड्ढी में हगे हैं दोनों मिला, दोनों साफ कई दिहा। कैसन नकिया सिकवारत हा? हम नाई साफ करी का? हम नाई धोई? इज्जत से जाके साफ कर दिया ना, फिर ठीक ना पड़े, बता दिया। अरे चमेली के माई, सब काम हमसे होई जाए, लेकिन ई काम हमसे ना कहा करे का। हम ई लड़िकन का चड्ढी वड्ढी हम ना साफ कर पाऊ। काहे ना साफ कर पाऊ, उछिन्नी गाड़ू? लड़का हो आवे जाना था, लड़कन का सफाई ना करे जानते? अच्छा ठीक बा चमेली के माई, कौनो खान साफ कर। हाँ, चड्ढी दोनों साफ कर दिया लड़िकन का, आ पिछवाड़े हगे हैं, वहाँ बहाई दिया। ठीक बा रे मलकिनिया, कुल कई लिया अब। लेकिन ई बताओ रे चमेलिया के माई, केतना हजार पगार पे लागी है? काहे बताई? बड़ी जल्दी पूछे चला आया, केतना मिले? का करबा तू जान के, का करबा? तू ना सिर्फ अपने काम से मतलब रखा, समझ गया? अच्छा हे चमेली के माई, ड्यूटी जात यह तो तिनची बात व्यवहार बनाए के रखियो। हाँ, चला है हमका सिखावे तू, हमका सिखौबा। तो सुना, खाना बनाए के धरे रहा, दोपहरे आउब तो हम खाब। चल ठीक बा मलकिनिया, बनाए के धरे रहबे, लेकिन हमार एक बात सुन लेता है। का हुआ, जल्दी बोला, हमें लेट होत बा। देख मलकिनिया, तै जात तो है ड्यूटी करे, लेकिन तंची संभार के रहे, केहू से नैन मटक्का ना करी। उछिन्नी गाड़ू तोहर खटिया निखरे। यहाँ करे तू जाते रहे, तब तो नौकरिया मा से निकाल उठा है। जात है हम हुआँ काम करे कि नैन मटक्का करे जात है। अपना नौकरी पाती छोड़ के बैठा है, अब हम ना करे देबा। अच्छा हे मलकिनिया, एक बात और सुन ले हमार। कुली कई डराउब, लेकिन लड़कन का लैटरिन हमसे ना साफ होई। इज्जत से साफ कइ दिया, बताइ दिया थई, हाँ। इनका तो बताइ दिहन, बूढ़ा बैठी है, तनी चली वनहु बताइ दी कौन कौन काम करे के बा। हाँ? हे बूढ़ा हे, का भा रे दुल्हनिया? हे बूढ़ा, हमार कंपनी में नौकरी लागी बा, जात हई हम ड्यूटी। हाँ तो? तब का बूढ़ा, नहा वहा के धोती धरे हई चौकी पे छाँट डराई। अरे का रे दुल्हनिया, ऐसे त हमका कहबी? चुप्पे रहो बूढ़ा, जेतना कही वतना ही करा। एक ठो तहार बेटवा बा नालायक, उहो बैठा बा घर में, आ तू बैठी रहत हो हरदम। अरे मोरी मैया रे मैया, हम नाय जानत रहन तू हमसे साड़ी छाटउबू। का करी बूढ़ा, ड्यूटी करी चली साड़ी छाटी। इज्जत से हमार धोती वोती छाट के बढ़िया से फैलाए दिहो, बूढ़ा बताए दिए थई। अब हाँ, लड़के हमार टट्टी वट्टी करिहे, तू साफ कर दिहो। तोरे बेटवा से हम बताए है, साफे करिहे, लेकिन तू देख लिहो। चला ठीक बा दुल्हन, और तो जौन हमें करे के बा तौन करबे करब। सड़िया लेकिन आपन आयु तो धोई लिहो। नाही बूढ़ा, तू का धोवे के परे। जे मेहरारू कमाए जाथिन घर के, तो जे घर में रहे वका करे के परे। अब हम जात हई, हमार समय होई के बा, लेट होत बा। खाना वाना बनी गवा बा, हम अपने भर का बनाए रहे, लइके जात हई। अब तोहार बेटवा बनाई है, तो तू खाइयो, नहीं तू ही बनाई लिही, वहीं बैठ के खाई है। अब सुना बूढ़ा, हमरी ताई बचा के रखे रहे, नहीं कुली खाई लिया दोनों जन। अरे मोरी माई रे माई, ये उल्टी धारा चलती बिया। अब हमार बेटवा बनाए, तो तै बैठ के खाबी। उल्टा जमाना चढ़ा बा। और का, बूढ़ा चढ़ा हइये बा, जब कमइहैं ना, घरे में बैठा रहिहैं, हम जब बहरे कमाए तो बैठ के खाबे करब, जब हम बहरवा करब तो घर कमवा करे के पड़े। जा कमाए जा, लौट के आए तो खाना वाना बनाए। अरे बूढ़ा, अपने बेटउआ से कह दिउ खाना बनाए धरे रहिहैं, ना आउब तो मारब कपरवा बन के फूटी जाए। हाँ? अरे हे देवर जी। आओ भौजी, अरे कैसन तू सूट बूट पहिर के निकरी है, कहाँ जाती है? हमार सूट बूट ना देखा देवर जी, हम जात हई नौकरी करे। सुना, जात तो हम चली जात हई पैदल, लेकिन संझा के हमें लिए ताई चौराहा चला आया गाड़ी लेके, हम पैदल ना आए पा। वैसे खाली तो रहबे करत है तू, काम धंधा तो कुछ बाय ना तुमका, खाली चार थरिया बैठे बैठे खात है। अरे भौजी, काहे गुस्सात यहाँ? कमवा बतावा, कौन काम बाय? काम ये बा कि जात हई हम ड्यूटी, संझा के हमें आने चला आया गाड़ी लेके, पैदल ना हुआँ से हम आउब। चला ठीक बा भौजी, चला आउब, हम आनी लाउब तुम्हें। भुलाया ना, आया जरूर। चला ठीक बा भौजी, भुलाब ना हम, चला आउब। अरे माई हो माई, ई तेवर देखा भौजाई। अरे माई, जब से भैया घरे बैठ गए नौकरी छोड़ के, तब से भौजी तो एकदम रंगे बदल गई। चली, भैया कहि के गए बा, बर्तन वर्तन मांज ली, ना आई जाए तो जियरा के गति कई दे। अब जा तिनची घास वास काटी लावा खेतवा मा से तुहू, अब लाई के बाली वाली दिया, भैंसियन का दई दिया खाए। अब बड़कने से कहि दिया कोई गोबर ओबर बहाई दे। अब तो महारानी घर से बहरे निकरी नहीं है। अरे मोरी माई रे माई, एन्हन तो यही धुरिया में खेलत हैं। अरे जा तोरे के दहरन का ऐसी तैसी करम, अबही तबही ना नहुआएन, फिर वह आए के मटिया में खेलइ लागे। उठ चमेलिया, उठ, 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 चल दोनों मिलक नहुआई और ले चल के ट्यूशन में छोड़ी, नहीं तोर माई आई जाए ना तो हमार कुटैया कई दे। उठ, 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 चल, चल जल्दी दोनों मिला, चल, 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 चल नहुआई दोनों मिला का। दुलहिनी एक धोती वोती छाँट के फैलाए दिहन, बर्तन वर्तन धोए के धई दिहन। अब उहे चूल्हा पोते का और बचा बा, चली उहे पोती दी। आ तिनची समकेरे चूल्हा उल्हा बार के खाना वो बनाई दी, नहीं पतोहिया हमार आए तो हमार भद्दरा उतारी ले। करे हे माई। आओ भैया। ए माई, 6 महीना होई गा हमका घरे बैठे, हमार चड्ढी वड्ढी कुल फाट गई बाटे। कहूँ पैसा वैसा जो होती, दुइ ठो चड्ढी खरीद ली। अरे भैया, तू चड्ढी ताई झंखत हा, हमरे एक बीरा तमाकू नाई ना कि हम 5 रुपया के तमाकू खरीद ली। कहाँ से पैसा मिले माई, कुछ पता नाई चलत बिया। मेहरारू हमार कमात बिया, कब पैसा मिलत, कब ना मिलत, कुछ पता ही नाई चलत। कहत रही 6 महीना बाद पेमेंट मिले, 6 महीना तो होई गया, आज मिल जात पेमेंट वेमेंट तो कुछ काम होई जात। महू कच्छा वच्छा खरीद ली, तुहू साड़ी वाड़ी ले ले तू। रह जवन के कंपनी के सेठ जवन बा, ओके नंबर हम लेके आए हई। चलत हई फोन लगाए पूछब। हेलो, हाँ भैया, के बोलत हई? कहो सेठ जी, ई बतावा, हमार मेहरारू तोहरे खियाँ काम करत है, एकर मतलब थोड़ा ना बा कि तोहार गुलाम होई गए बा। 4-4 महीना, 6-6 महीने तू पेमेंट नाई दियत है। अरे भैया, इस बार का पेमेंट हो गया है। कहिया पेमेंट करया है? अरे आज ही किया है, आज ही। पिछला जो बाकी है वो भी 2-3 दिन में मिल जाएगा। माई रे, तोरे पतोहिया पेमेंट होई गए बा, आज तोरी ताई साड़ी वाड़ी आ जाए। ए छोटका, आज तोरे भौजी के पेमेंट होई गए बा, आज तोरा पैंट बुसर्ट आई जाए, बहुत जौन कच्छा फच्छा लिए बा, उहो आई जाए। अरे सेठ जी, बस यही इतने ताई हम फोन किहे रहन है, जान लिया हमार करेजा एकदम जुड़वाई दिहा। चलो ठीक है, ठीक है। अरे माई रे माई, आज हमार मेहरारू पगार लइके आवत बिया और चलत हई आज अपने घर भरन के जितना सब घाटा बाटे सब खरीदवाउब। वैसे साहब कितना देहे यहाँ? अरे यार, तुम नहीं जानते हो उसकी पगार कितनी है? नाही साहब, अभी बताइस नाई कही हो ना, 35,500। अरे माई रे माई, इतना पैसा? चला ठीक बा साहब, धरत है फोन, धरत है। अरे माई, तुहर पतोहिया 35,000 महीना कमाती बिया। हाँ भैया, तब तो अपने घर का अब दिन लौट ही आवा। हाँ, सही कहे माई। अच्छा चल, तोर पतोहिया आवत ही होए, जल्दी से चाय नाश्ता तैयार करी, तने खुश होई जाए, खुश होई के पगरिया दे दिए। बाप रे बाप, पैदल आवत आवत एकदम थक गए हम। गाड़ी घरे खड़ी बा, लेकिन कहे रहन है कि आने चला आया, लेकिन हमार देवरो उछिन्नी गाड़ा हमका आने ना आवा, पैदल हमें आवत परत बा। अरे मलकिन, आ गई तू ड्यूटी पर? हाँ, आए तो गयन। अरे मलकिन, सुने थई तोहार पेमेंट मिली बा यार। के कहिस? अरे मलकिन, झूठ ना बोला, 35,500 पाए है। के तुहे बताए दिहिस? अरे हम तोहरे मालिक के लगे फोन किहे रहन। अच्छा, छिन्नी गाड़ू दिन भर घर में परा रहा, बैठे बैठे सोवा, चार थरिया खा, अब मेहरारू कमाए के लावा तो उसे पैसा मांगा। अरे मलकिन, पैसा लेहे है वही के मारा भाव मारती है, लेकिन हे मलकिन, ज्यादा ना हम मांगत है, दुइ ठो हमें खाली कच्छा लिए के बा, 150 एक कच्छा का, 150 एक कच्छा का, कुल मिला के 300 रुपया खाली दे दिया बस। उछिन्नी गाड़ू, पैसा के तो नाम न लिहा, बस खाली खाए के मिल जाए पेट भर के, वह जान लिया बहुत बा। अरे मलकिन, ढेर ना मांगत है, 300 मांगत है। चुप्पे रहा उछिन्नी गाड़ू, 300 मांगत है, का करबा, का करबा 300? ए भौजी, पेमेंट पाए हो, 1000 रुपया हमका दे दिया, जूता हमें खरीदे। अरे बाप रे, जूता खरीदे ताई तुरंत चला आया, और कहे रहन गाड़ी लेके हमें आने चला आया तो नहीं दिखाई पड़े हा। अरे भौजी, लेट होई गए रहा तो का करी? अरे तो दिन भर ताश खेले में बिजी रहबा तो लेट होई जाए। ए दुलहिन हे, ढेर दिन से ये एक धोती पहिरत हई, दे दे तू हमका, हम एक ठो धोती खरीदी। चलिन जाए बूढ़ा नाही ता, पैसा देखते भर में तोहरा जीभी लपक गई। अरे दुलहिन, तू थी, तोहरे लड़कन का चड्ढिया साफ करी थी, बर्तन मांजी, खाना बनाई, सब हमही तो करी थी। बहुत दिन से यह एक साड़ी पहिरत है दुलहिन, दे दे तू पैसा, हम मंगाई ली साड़ी। त पहिरा पुरान पुरान बूढ़ा, जब बेटवा कमात रहा त नीक नीक पहिरती रही। अब हम कमात हई अपनी ताई कि हुआँ चली तोहरे सब का दी। का रे, तैं ई काव कहत है मलकिनिया? तैं कमात है, तैसे कौन मतलब बा? तहूँ तो घर के सदस्य हो। कुछ नहीं गाड़ू, हम अपनी ताई कमात है कि तोहरे कुल घरन की ताई कमात है? का रे दुलहिनिया, कमात है तो वही में हमरे सबके तो हिस्सा बा। आखिर घर के सारा कमवा हमरे सब तो करत है, तब तो तू ड्यूटिया कई पावती है। करबू है ये बूढ़ा, का खाली बैठे बैठे खाबू? का रे माई, हम जवन काम नाय किए रहेन जिंदगी में, वहौ काम किहन। लड़िकन का टट्टी हमसे साफ करवाइस, लड़िकन का चड्ढी हमसे धोवाई लीस। अब ऊपर से एक्कौ चवन्नी पकियऊ के दियतिउ नाई ना। अब देखत रहे माई, जबले हम कमात रहेन, तबले सब केतना नीक के खात पहिरत रहा। हरदम हमसे पैसा लइले गहना गुरिया बनवावत ही रही, बनवाए बनवाए धरत ही रही। जब हमार नौकरी छूट गए, त ई दिन देखावत ही बे। का रे, त पैसवा धइ के काव करबी, जब हमरे सबके कामे ना आए त? ले जाब अपने नैहरे दियब, और काव करब? हमरे भतीजे के बर्थडे बा, ओका गिफ्ट लइके जाब, साइकिल दियब, अबकी साइकिल। हमरे माई आँखी खोलाए बा, ओका दवाई करावे ताई पैसा दियब, 5000 मांगे बा, ओका पहुँचावे बा। हमरे भाई के गोड़ टूट गया बा, ओका दवाई करावे पैसा दिए बा। का रे, तहिका अपने भाई के तोरे महतारी बड़ी चिंता बा, अब हमार माई? देते ना तू अपने माई के कमाई के, काहे नहीं देते? मने ते हमरे सबका पैसा ना देबी, नैहरे देबी? हाँ, हाँ, नैहरे देबी। का रे, केस नैहरे ते पैसा देबी? जहिया से तोर शादी भय, तहिया से हमरे घर के होई गे, केस नैहरे अब ते पैसा देबी? ए बूढ़ा, बियाह होई गे, हम तहार गुलाम होई गेन का? कह दिया अपने बेटवा से कमाए और कमाए के दिए, हम जात ही अपने नैहर अपने माई के दिए।